यक बुढ़िया पड़ोसिन से झंखै, ए बहिनी तुहैं बताइत है, पतुआ मिलि गए अतना खराब, कई के बियाह पछिताइत है। नमस्कार, प्रणाम, मैं हूँ पवन गोस्वामी और आज आपका सुनावे जात है एक हास्य अवधी कविता, जो कि अभी 2 दिन पहले ही लिखा है, तो सुना जाए और आनंद लीन जाए। यक बुढ़िया पड़ोसिन से झंखै, ए बहिनी तुहैं बताइत है। यक बुढ़िया पड़ोसिन से झंखै, ए बहिनी तुहैं बताइत है, पतुआ मिलि गए अतना खराब, कई के बियाह पछिताइत है। पतुआ मिलि गए अतना खराब, कई के बियाह पछिताइत है। वह काम करे नाही कवनो, हमहीं बनाए के खवाइत है। वह काम करे नाही कवनो, हमहीं बनाए के खवाइत है। जो काम काज का कुछ बोली, 10-20 ठो गारी पाइत है। जो काम काज का कुछ बोली, 10-20 ठो गारी पाइत है। कि आधी रात तक जागति है, वह मोबाइल मा जुटी रहे। आधी रात तक जागति है, वह मोबाइल मा जुटी रहे। और दिन के चाहे 8 बजे अपने कोठरी मा सुती रहे। दिन के चाहे 8 बजे अपने कोठरी मा सुती रहे। कि जो वह घर घुसना कुछ बोले, बोलते खन उनका डपट लिए। जो वह घर घुसना कुछ बोले, बोलते खन उनका डपट लिए। और जब काम बूत सब निपट जाय, धीरे से उठ के धुनुक लिए। जब काम बूत सब निपट जाय, धीरे से उठ के धुनुक लिए। कि चीरे पाँच वहारे चारि, कि चीरे पाँच वहारे चारि, मकुनी हाथी का फेल किहे। कि चीरे पाँच वहारे चारि, मकुनी हाथी का फेल किहे। और बैठ रहै, कि बैठी रहै घंघरा पहिरे, मर्दे का अपने साथ लिहे। कि बैठ रहै पहिरे घंघरा, मर्दे का अपने साथ लिहे। अब काव बताई हम बहिनी, हम रहन करम के खूब आगर। अब काव बताई हम बहिनी, हम रहन करम के खूब आगर। और परिवार देखि के बाझ गयन खूब खैंची भर डलिया सागर। परिवार देखि के बाझ गयन खूब खैंची भर डलिया सागर। एक बुढ़िया पड़ोसिन से झंखै, ए बहिनी तुहैं बताइत है। पतुआ मिलि गए अतना खराब, कई के बियाह पछिताइत है।